चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए। इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए। भिनौखै से हमरे बनवारी निकरा हैं, संझा होइ गए, अबहिन पता नाहीं ना उनके कि कहाँ हैं। कब से बैठ के हम अगोरत हई, अब आवे कि तब आवे। सबेरे एक भदेली भात चुरैन, एक कुकर दाल, एक कठरा रोटी पोयन, और एक कराही हचक के सब्जी बनायन। एक्को खाइन नाय, निकरि गए। खाए तो हम खाइन ले हई खबवा, लेकिन अबहीं बर्तनवा माजे के परा बाय। वही लखत हई, आइ जाते तो माज वाज देते तो फिर वही लागे बनाइत खबवा। का करी बहिनी, निहुर पउबे नाय करित, तो मजबे कैसे करी? और ना अबहीं कोयर काटा बा कि भैंसी के चलाए दी खाए वाए। रोज भिनौखै काट पीट दियत रहे, आज निकरि गए वैसे। हमार तो जैसे कौनो फिकिरी नाय रहत वनका। रांध बहिनी, जौन मनसेधू पाइ गए ही, एक पैसा का हमका नाय मोहाते। बेदर्दी से का सहारा ना मिला, सहारा ना मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला। ऐसा बिछड़ा जो मुझको ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला। ऐसा बिछड़ा जो मुझको ना दोबारा मिला। का बताई बहिनी, हमरे भल पितकोप चढ़त बा अब। आइ जाए आज घरे में तो देखा, आज उनके भद्दरे बा। आज कि तो वनही रहिहैं, कि तो मटके रहिहैं। बहुत ये अपने मन के होइ गवा हैं। अब्बे आवे, अब्बे इनका उहे बासी तेवासी खाब ना खवाएन तो कहिन। अब का खइहैं पहिले? पहिले अउते भरे मन से बर्तन मंजुआउब, भैंसी कोयर कटुआउब, अउर दुई बाल्टी कपड़ा धरे है भियइ के, वका छटुआउब। खाली आइ जाए वही बस। आज देखा उनके कवन हुज्जत करी थी हम। बहुत ही अपने मन के जहाँ पावत है हुआँ दिन रात घूमा करत है, कहूँ यही चौराहा पे, कहूँ वही चौराहा पे, कहूँ यही गली में तो कहूँ वही गली में। आइ जाए उनके आज खैर नाइन। बड़का दादा आइ गए, बड़का दादा आइ गए। आ गया, आ गया, दिल जलाने मैं आ गया। आइ गया? अबहिं तोहार जून होत बा। अरे मोरी मैया, ई कवनिया भतार काटी? आई केस माला वाला मारी पहिर के आए है, कहूँ नौटंकी ओटंकी भर्ती होइ गया का? का कइ दिहा चटवा, जौन बजरिया से मंगाए रहेन? लाया नाहीं का? कहाँ रहे तू अबले? मटकना, तोहार चाट चाउमीन आज से होइ जाए बंद। तोहरे टार्चर से हम होइगा रहेन परेशान। और यही ताईं हम कइ लिहन दूसर बियाह, जानियो। अब तू रहा अकेले मटकना। अब हम ये नई मेहरारू लाए है, अब यह हमार सेवा पाती करे, हमें बनाए खवाए बढ़िया नीक नीक। तू तो मटकना हमहिन से सेवा करावत हिउ। बतावा, बर्तन हमसे मजावा, खाना हमसे बनवावा, कपड़ा हमसे छटुआवा। अब आज से सब बंद। अब बनवारी पाड़े कुछु न करिहैं। अब हम रुपया कमाए कमाए लाउब और अपने यही नौकी मेहरारू के दियब। अब यह हमका नीक नीक बनाए खवाए। भतार काटो, हमरे मनसेधू के पलझाई के अपने बस मा कइ लियो। तब्बे तो कही बहिनी, हमरे बनवारी रोज रोज कहाँ निकरी जात है सबेरहिन। एक्को दिन नाय रहा बहिनी कि एक्को दिन ये घरे रहत रहा हुआ। इहे भतार काटी हमरे मनसेधू के पलझाए बा, इहे भतार काटी। तब्बे तो कही बहिनी कि पहिलवा हमरे बनवारी हमें एतना मोहात रहे, अब काहे नाय मोहाते? हम नाय जानत रहेन ये भतार काटो हमरे बनवारी के ऊपर डाका डाए हैं। कैसे तू हमरे बनवारी फंसाई भतार काटो, चपरहिनिया, तोहार नास निर्बस हुए। ना अब्बे तोहार झोंटा पकड़ के उठाए उठाए पटके, तो हमरो नाम मटका नाय ना। बड़ी नीकी है तू, भतार काटो, जुल्फी रखाए, का दतवा निपोरे यहाँ। अब्बे एक्के फेंट दियब, कुल दांत बहिरे होइ जाए। भागिन जाए हमरे घर से, नहीं तब जवन मार मारब तुहका ना कि तोहार नानी याद आइ जइहैं, नानी। ए मटकी, अपने औकात में रहे, जवन कहे के होए हमसे कहो। हमरे नौकी मेहरारू कुछ कही सुनात है, नाहीं त भलमनसी बिगड़िन जाए। मटकना, जतना नाहीं बोलत है वतने। एक तो पहिले न अपने अत्याचार से हमें परेशान किहे रहिउ, अब किंची सकून से जिए जात है तो वह तोहरे आँखी करकत बा। झिनकू बप्पा, हम कहत है, एका जहाँ से लइके आए वहीं जाके छोड़ि आवा। एका हम अपने घर में रहै ना दियब। रहै के कहे, एका हम गोड़ न धरे दियब अपने घरे में। मटकना, ई ना जाए, तू जाबू तू। जा अपन बोरिया बिस्तर बांधा और निकल लिया अपने नैहरे। तोहार जरूरत नाहीं ना अब हियाँ। अरे झिनकू बप्पा, ई का कहत हा? सही कहत है मटका, सही कहत है। आपन खजड़ी तुमड़ी उठावा, निकरा हियाँ से हमरे घरे से। बहुत झेलेन तुहका, अब ना झेलब। काव कहे? बहुत झेले हमका? आही रे मोरी मैया, ई का हम देखत हई ललका जिज्जी? अरे हाँ रे दखिनही, सही कहत है। ई बड़े जने दूसर बियाह कइ लिहिन का जानो दादा। आही रे मोरी मैया, बड़े जने तो बड़की जिज्जी गटइये काट लिहिन। अरे मोरी मैया, ई तो गजब होई गा रे दखिनही। अरे बड़की जिज्जी, बड़े जने फुरे दूसर बियाह कइ लिहिन दादा। देखत तो हा दखिनहा बहिनी, देखत तो हा। हमरे रहते ये दूसर बियाह कइ के लइके आवत है। बतावा ललका बहिनी, बतावा, एतना उमर के ये होई गए, ये कुल करे के बाकी रहा हा? यह दिन देखे के बाकी रहा हमका? अच्छा चुपी मारा जिज्जी, चुपी मारा। अरे काव चुपी मारी दखिनहा बहिनी, काव चुपी मारी? ये धरतिया फाट जात, हम ओहिम समाई जाइत। ई बनवरिया दहिजरा के पूत का फैलहर होई जात। ई जौन अपने नानी के लइके आए हैं। जा बड़े जने, बड़ा बड़कवा रहा है, तोहार तो हम बड़ी इज्जत करती रहन, लेकिन तू तो एकदम झंडू बामे निकर्या। अरे ललका बहिनी, देखत तो हा, हमका कहत है घर से निकर जा, जा चली जा अपने नैहरे। डेरा ना बड़की जिज्जी, केहू का औकात ही नाहीं ना कि तुमका घर से निकाल दिए। बियाह कइ के लाए हैं, भाग के ना आए हैं। यही घरे दुआरे तोहार पूरा हक बा, अधिकार बा। यही घरे में रहे से ना कानून रोकी पाए तुमका, और ना कानून का दादा रोकी पइहैं। अब बतावा, हम यहीं रहब, यहीं से हिलब ना। देखित केकै माई दूध पियाए हैं कि के हमें निकार दिया था। हमका तो बुद्धू समझ लिहे हा, ना तोहरे दुनो जने के नानी याद दिलाए दिहन, तो हमरो नाव मटका नाई ना। जब एतना ही बात तो रह मटकी, तै अकेले फैलहरे रह। हम अपने नईकी मेहरारू लइके जात है, कहूँ कमाब खाब। चलो गुलाब, चलो। चली अपने सब बम्बई, वहीं कमावा खावा जाए। रुपया कमाए कमाए ऐसे बड़ा बंगला बनवाब तोरी ताईं। अरे नहीं झिनकुआ बप्पा, नहीं झिनकुआ बप्पा, हमका छोड़ के ना जा। अरे झिनकुआ बप्पा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमका छोड़ के ना जा। लेकिन हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, ऐसा घर न मिलेगा। मटकना, हम तुहसे अघाय गा हई, अघाय। तुहका झेलक हिम्मत नाय ना हमरे। बहुत तू हमरे ऊपर जुलम किहे हयू। मुझको पांड़े जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे मुझको पांड़े जी माफ कर दो, गलती म्हारे से हो गई। माफी वाफी कुछ ना मिले मटको। और बर्तन मजवावा हमसे, और कपड़ा छटवावा, और झाड़ू पोछा लगवावा हमसे। जाने भैया, पैसा चाहे हमरे जेब में रहे चाहे ना रहे, लेकिन इनका मटकनों का रोजे चाट चाही, चाउमीन, रसगुल्ला, जलेबी, कौनो न कौनो फरमाइश करे रही है। ना लाई तो मुँह फुलाए के बैठ जइहैं। और तो और भैया, जौने दिन ना लाउब ना कौनो चीज, तो वही दिन हमें खानो ना नसीब हुअत है। मटकी अपना कुल खाए के बैठ जात है। मटकनो, तुहसे गा हई हम अकुलाए, अब तू रहा फैलहरे, हम जात हई। अरे नहीं झिनकुआ बप्पा, ऐसा ना कहा झिनकुआ बप्पा, हमका माफ कर दिया झिनकुआ बप्पा। आज के बाद ना हम तुहसे कपड़ा छटवाउब, ना तुहसे बर्तन मंजवाउब और ना तुहसे झड़ुइया पोछवा लगवाउब। हे झिनकुआ बप्पा, हमका छोड़ के ना जा, नहीं तो हम कैसे रहब तोहरे बिना। यह कान पकड़त हई, आज के बाद ना हम चाट लावे कहब तुहसे और ना चाउमीन लावे कहब। जब तोहार मन कहे तो भले दुई चार पत्ता लाई दिहा, लेकिन आज के बाद न तुहसे एको टहल कराउब, न तुहसे कौनो फरमाइश करब। मटकनो, तोहरे बाती कौन विश्वास बा? हम कैसे मान लेई कि तू सुधर जाबू? अरे झिनकुआ बप्पा, हम सुधर गएन। आज से ना, यही लागे से हम सुधर गएन, यही लागे से। हे यह देखा, यह देखा, हम ललकी दखिनाही कसम खाए कहत हई, हम सुधर गएन। सही कहत है रे मोटकी, सही में तै सुधर गए? हाँ झिनकुआ बप्पा, हम एकदम सुधरी गएन। अरे हमार मटकी जब तै सुधरिन गए तब ले सुनो, हमहू कौनो बियाह उआह ना करे हई दूसर। सही कहत हा झिनकुआ बप्पा, हमरे तो विश्वासे नाहीं हुअत बा, राम जाने। अरे जीजी विश्वास करा, हमार कौनो बियाह उआह नाहीं भवा इनके साथे। उ तो हमसे नहीं कहिन ही कि चला ऐसे एक्टिंग करियो, जौने हमार मेहररुआ सुधरी जाए, तब हम चली आयन है।